है, लेकिन मजाल हुए जो केउ जनी झाँके आए हुए कि लाओ देख आई बड़की जीजी जियत हैं कि मरि गई। जानबूझ के रतिया में खबो नाहीं खाएन, सोचेन ना खाबे तो के जान केउ जनी पूछे ही ना कि बड़की जीजी का भय है, काहे नाहीं खात है। लेकिन नाहीं बहिनी, एक लोटा रस घोर के लड़के खाते पहुँचाए उठा, अपना दुनो जनी में से एको जनी झाँके नाहीं आई। अरे हमार राम हो, का करी भगवान, मारे पीरा के रहाइस नाहीं होत है। का करी हमार बहिनी, कुल संतोख करे के परत है। जब अपन मर्दे कामे नाहीं आवत है, तो केहू और कहिया का दोष दी? जेकर मर्द नाहीं होत, ओकर भगवानो नाहीं होते। जेकर पियवा चाहे, वही सुहागिन नाव। जब हमार मर्दे हमें नाहीं मानत महात है, तो देवरान भतार काटिन का माने महाए? सबेर होइ गए है, कामे के जूनी होत है। अब्बे देखियो, अब्बे सब जनी पहुँच जइहें बड़की जीजी का हेरत। अकेल केउ कुछ नाहीं कह पइहें। आज चाहे जौन होइ जाए, लेकिन उठब नाहीं। चाहे आन्ही तूफान आवे, चाहे धरती पृथ्वी यहर के वहर होइ जाए, लेकिन मोटका देवी हिलिहे नाहीं, टस से मस नाहीं होइहें। आराम से सोई जाब, ना खाब ना करब। अरे मोरे राम रे, अरे दादा, जरे जाए बहिनी, अउहियो नाहीं लागत है, मारे भूख के रहाइस नाहीं होत है, लेकिन तब्बो उठब नाहीं, हमार परन है। मोटकी, ए मोटकी, यह देखो इनके घोलरऊ के, दिन मुड़े पे चढ़िया है, लेकिन इनके आँख नाहीं खुली। पता नाहीं केतना उंघई लागत है एकरे मोटकी के। सजो खबो नाहीं खाए है, तबो नाहीं उठत है। का बताई बहिनी, भले पतोहियन कहिया पैदा नाहीं किहे हैं, लेकिन कौनो के तर तबियत खराब होइ जात है तो जियरा वहीं में लाग रहत है। देखो एकर डोकरहिया के, संझा के एको आखर नाहीं पूछे आइन। एह जुनी कामे के जून भय है तो बड़की मोहगर भय ही। जीजी, ए बड़की जीजी, उठो जल्दी, उठ के चलो बर्तनवा माजो, अबही खबवा नाहीं बना है, बर्तनवा मजबू तब तो बने। संझा के नखड़ा बनाए के वल्ली गईन, कौनो काम नाहीं किही। यही जुनियो और गला पसारे वल्ली हई, कामे से बचे के नाते नखड़ा बनाए हई, एक ठो बर्तनवा भर माजत ही, उहो नाहीं कीन चाहती। एक बात हमार कान खोल के सुन लियो बूढ़ा, जो एहमे रह गए तो ज्यादा दिन नाहीं निबहे। अकेले हमरे दुनो जनी केतना करब, इनके तो रोजे के आदत होइ गए है, खाए टाइम पर यहाँ नीक होइ जात ही और काम करे टाइम पर बीमार होइ जइहें। तोहन काहे एहमेर बोलत है? कलिया खबो तो नाहीं खाए रही, वैसे सोई गए रही, होइ सकत है तर तबियत खराब हुए। बड़े जने से चाट समोसा मंगाए के खाए रही होइहें, तब्बे नाहीं खाई हैं। बिना खाए इनके ओंघइये नाहीं लागे। पेटवा भरा है तब्बे तान के सोई हैं, जो भुखान होती तो अब तक उठी गई होती। का भे माई, बड़की भौजी उठी नाहीं? नाहीं हमार बिटिया अबहीं नाहीं उठी। कब्बे नाहीं से सब जनी गोहराइत है, लेकिन उठते नाहीं बाय। दीदी तनका देखतिउ तो का होई गे, बड़की भौजी कहिया नाहीं उठत हईन, एतना बोलचाभर होत बाय तब्बो नाहीं उठी। हे माई, बड़की भौजी तनको हिलतो डोलत नाहीं ही, वो सोई रहत ही तो इनके नकिया घरघरात है, लेकिन आज एकदम सन्न मन भय ही। का भय दादा, यही झलिया महिया आए के सोई गए रही, कहूँ सांप वाप तो काट के नाहीं चला गए? चुपाई मारो बच्ची, सांप काटे हमरे जीजी के दुश्मने का, सझोक नाहीं खाए रही, होइ सकत यही नाते नकिया ना बोलत हुए। हे माई, हमरे तो बड़ा डर लागत है, कहूँ बड़की भौजी का कुछ होए तो नाहीं गए, सझोए कहत रही कि उनके तबियत खराब है। हे मोटकी, मोटकी, उठ जाओ बच्चा, डेरवाओ ना हमार रनिया, उठ जाओ हमार करेजऊ। देखत है बहिनी, जब तक जियत रहन तब तक हमार करेजवा छेद डारी, आज हम इनका करेजऊ होइ गएन जब मरि गएन तो। हे माई, अब भौजी के उठाए कौनो फायदा नाहीं है, गई भौजी आपन बखरिया छोड़ के, नाहीं है भौजी, परनवा निकरि गए है। अरे हमार रनिया, अरे हमार बच्चा, अब के हरदम हमसे लड़े रे रमवा। ललका जीजी, तुहें काव लागत है, बड़की जीजी सही मरि गए होइहें? कहूँ नखड़ा तो नाहीं बनाए हैं कि एक दिन कमवे करे से फुर्सत पाई जाए? का बताई बहिनी, ये बड़की जीजी हुए कुछ कहा नाहीं जाए सकत। ये जुनिया के बर्तनवा माज देहे होती, ओकरे बाद आए के नखड़ा बनाए के बोलती। का भे हो अंगनुक माई, काहे रोत है बहिनी? अरे हमार बहिनी, मोटकी पतोहिया हमार चली गए दादा कुल छोड़ छाड़ के। कहाँ चली गए हो अंगनुक माई? जाओ काकी, एकदम पगले हैं, लागत है मोटकी भौजी मरी गई, उहे कहत हई। अरे हमार रमवा, आहा हा, अब के हमार ध्यानवा रखे रे रनिया, आहा हा। अरे बहिनी, अबहीं कल्हिया तक तो ठीक ठाक रही मोटका दुलहिन, आज का होई गए दादा, कैसे मरी गई? हे काकी, हमें तो लागत है यही घर भर मिलके कुछ किहिन है। मोटकी भौजी हरदम सबसे लड़ा करत रही, यही नाते ये सब जहर माहुर दे दिए हुई हैं। चुपाई मारो बच्ची, एहमेर ना बोलो। भले ये घर भर बेकार है, लेकिन इतनो बेकार नाहीं है कि अपने घर के पतोहन के यहाँ जहर माहुर दे दी है। अरे हमार भौजी, हमरे सबका छोड़ के कहाँ चली गयू रे भौजी? आहा। अरे हमार मोटकी भौजी, आहा। सब रोवत है, लेकिन ललकी और झिनकी के देखो केस दुनो मिला खड़ी हैं। इन्हन के आंस नाई चुअत है, खुश होई गई हुई हैं भतार काटिन। हे ललका जीजी, चलो रोई लीन जाए, नहीं सबका इहे लागे कि जेठनिया के मारे हमरे सब खुश होई गए हैं। अरे हमार बड़की जीजी, कल्हिया हमसे कहे रह्यो कि सनिचरवा का खिचरिया, बनाए डारियो रे बहिनिया। केका खरती बनाई खिचरिया, जीजी मोरी सरगे बाटी ना। अरे हमार जीजी, अब के हम्मे गरियाए रे जीजी। देखो एकर ललकी भतार काटी के, जैसे एका हम हरदम गरियौते रहेन। अरे हमार जीजी, नइये खटियवा सपारियो रे जीजी। ना रोज हिनका दुलहिन गंगा जल छिड़क दियो, खटियवा पाक होइ जाई। देखियो बहिनी, देखियो, हमरे मरे के दुख नाई है, खटियवा खराब होइ गए, एकर दुख है इन्हें भतार काटो कहिया, खटियवा पैसो हम ही देहे रहेन। 2000 का गद्दा बनवाए रहेन रे जीजी, गद्दो हमार लय बीतियो रे जीजी। का भे माई, काहे रोत हयू? अरे हमार बच्चा, मोटकी पतोहिया हमरे सबका छोड़ के चली गए रे भैया। रहे दियो माई, रोओ ना, वो मोटकी हुए नखड़ा बनाए के वाली हुए, इतना जल्दी हमरे सबका छोड़े वाली नाई है। अरे नाई हमार बच्चा, परनवा नाई रहि गए मोटकी के, ससुइयो बंद होइ गए है हमार भैया। ई कैसे होइ गए दादा, वही कलिया फुगड़ी खेलत रही, आज अचानक का होइ गए भौजी का? अरे हमार भैया, दतवा चिदोर के, हथवा पसार के, जीजी मोरी चली गई नइकी खटियावा सपार के। अरे हमार मोटकी, अब हम्मे के मारे गरियाए रे मोटकी। अरे दादा, हमरे बेटउआ कहिया बीच अधर मा छोड़ के चली गए मोटकी पतोहिया, ना यहरे महिया रहि गए, ना वहरे महिया रहि गए। अब का होए दादा, कैसे हमरे बेटउआ के जिंदगिया पार होए? चलो दादा, अगोरत अगोरत आज जाए के ई दिन आए है। अब केहू रोके छेके वाला नाई रहि गए। आराम से यहर वहर घूमब, अपने चमेलिया से दूसर बियाह कइ लियब। जाओ अंगनू भैया, तोहार तो जिंदगिया बर्बाद होइ गए हमार बच्चा, अब के तोहार सहारधारी होए? अब का करी काकी, मजबूरिन महिया हमें दूसर बियाहवा तो करही के परे, नाई बुढ़ौती महिया के एक लोटा पानी दे। हो देखो बहिनी, अबहीं हमें मरे दुइयो घंटा नाई बीता, ये उछिन काटो दूसर बियाह करे लागे। बड़के भैया भौजी के नैहरवा फोन वोन कइ दियो, आवे सब देख सुन लिए, तब लहसिया फूका जाए। नाई भैया, जब तक वैसा वहीं देर होइ जाए, ले जाओ फूक ताप के काम खतम करो। आज जो ना फूक उठे लहसिया तो काल इतवार होइ जाए, फिर फूकियो ना मिले। और हमरे लगे इतना पैसा कौड़ी नाई है कि लहसिया बर्फ में धरवाई दी। हो देखो दादा, आधी उमिर हमार पार होइ गई इनके घर भरे के सेवा करत करत, और हमार लहास बर्फ में धरवाए भरे पैसा नाई है इनके बुढ़ंचा के। मोटकी के नैहरवा बड़ा दूर है मंगरू, उन्हें सबका आउते 8-10 घंटा लाग जाई। ओ देखो बहिनी, ये घर भर बड़ा कटकरिया जी है, हमरे नैहरवा सनेसो नाई पहुँचइहैं, वैसे फूंक दीहैं हम्मे। अरे तो अंगनू भैया काहे देर करत हो? लाओ तिकती उकती बांधा जाए, जोने जल्दी ले चल के फूंक ताप दिए, छुट्टी मिले। का तिकथी बांधे के काका, खटिया सहित उठाए ले चलो, वैसो भी खटिया कोनो काम के नाई रहि गए। हटो भाई, तोहरे सब अगवा से लेके जाई, हमरे सब नाई बड़ा देर होइ जाई। अरे हमार मोटकी पतोहिया, आहा। अरे हमार जीजी, आपन सथवा छोड़वायो रे जीजी, आहा। अरे हमार भौजी, आहा। बड़के भैया, एक काम करो, टाली ट्रैक्टर बुलाई लियो, बहुत गढ़ू है बड़की भौजी, पैदल अयोध्या तक ना ले चल पावा जाई। अयोध्या का करे ले चलिए, चलो वही मैदानवा में यहाँ ले चल के फूंक दीन जाए। अब तो सब वहू लहास फूंके लाग, उतनी दूर ले जाए तो दुनिया भर के रुपया लागे। अब मर गई नहीं तो का करे रुपया पैसा बर्बाद करे। देखत है बहिनी, क्या सब रुपया बचावत है, हम तो मरिन गए, जौन मन कहे उहे करे, कहाँ हम देखे आइब। चलो भैया चलो, हाली हाली आगे बढ़ो। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। सबकी यही गत्य है। अरे मोरी माई रे, अरे दादा, इन्हन तो हमें सही महिया फूंक दीन, अब का करी, कैसे बची दादा? अरे चिंकी बप्पा बचाओ हमें, नाई मर जाबे ददई, अरे बचाओ जल्दी। अरे भैया बाबू, अब हमार का हुए? ई मोटकनी तो जी गयो, कुल बतिया हमार सुन लिहे हुए, भय हमार नरक। मोटकनो भैंसियो जब जियत रह्यो तो बोले के नाई रहा, बिना मतलब के इतनी दूर लाद के लेके आयन है, तुहे कान पिराए लाग। अरे बड़के भैया बचाओ भौजी, कहिया नाई मर जइहैं। मरे अब हम नाई बचाइब, जैसी करनी वैसी भरनी। अरे बहिनी, नाटक बनाई भारी परी गए, लेकिन आप सब डेरायो ना, आपके बड़की जीजी का कुछ नाई हुए वाला है, बची तो हम जाबे करब।